उनके चाचा के यहाँ, चाचा के यहाँ बढ़िया चार पाँच जने हैं, वोटवा कुल ली खरीद। हाँ। और वोटवा खरीद लेहो तो ठीक रही, वोट पाई जइहो और उनका नोट दे दियो। धरे रहो, 4000 बतेबे, इशारा करबे, पैसे दे दियो। चलो, हाँ? लूट लेक है। लूटे के नहीं, 4000 उनको दे दियो। हाँ, नमस्ते वस्ते हम कइ लेबे। ठीक है। चाचा हो, चाचा, कहाँ हो चाचा? यहन भैया, यहन। चाचा जयराम। जयराम भैया, जयराम। चाचा हो, कलिहे वोटवा परी? हाँ भैया, परी तो कलिहे। सियाराम, लाओ चाचा का 4000 दिए। चमकिया के रखा करो ये सब नोटिया। एक, दुइ, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ। ये लो चाचा। ना चाचा, लियो। अरे ना। भैया, चार जने हन। ना चाचा, 4000, चार जने तो हो, 4000 लियो। अरे ना चाचा, लियो, लियो, लियो। और चारों जने आयो, ठीक है, वोट डाले और हमका जितायो। चाचा से कहि दी, तो बटने दबाई दे हैं। हाँ, ठीक है, कह दो। चाचा हो, कल तई समय से आए के और वोटवा डाले चले आओ और हमरे चुनाव निशान पे हन बटनिया दबाई दियो। देख के देखो, भूलेउ ना त कहीं इधर उधर कइ दियो। रुपया 4000 दिहन हो, ओकर कम से कम ध्यान रखियो चाचा, हैं? जाई थे फिर हम, जाई? जय राम, चलो, सिया राम, चलो। चलते रहो, हैं? ओ भैया, भैया नमस्ते। नमस्ते भैया। अरे भैया, सुन लो भैया। हाँ, कॉलोनी उनका दे दे। हाँ, और ओकरे बाद हम नमस्ते करे तो बोलती नहीं है। का हो भैया, काहे बार बार रोकत हो? आखिर तोहर परेशानी का है? और जीते के बाद अगर कोनो हमार बात सुनती नहीं। अच्छा, एक चीज बताऊ। हाँ, पूछो। ई मोटरसाइकिल तुहारा है? हाँ, हमार हुआ। मान ल्यो, ई मोटरसाइकिल तुहार हम मांग लेके जाई। हाँ। अगर खराब हो जाए, तो तू यहू कहबो कि अब तू यहका बनवाए के दियो, डांड मांगे हो। ई बोले के तोहार हक रही पूरा, रही कि ना रही? हाँ। और अगर मान ल्यो हम तोहार ई मोटरसाइकिल खरीद ले तो तोहार तो हक खतम हो जाई, चाहे हम एका तूरी, चाहे जाए कहूँ लड़ि जाई, चाहे पंचर हो जाए, कुछू करी, तब तो हम खरीद लिहन ना, तब तो तू एका नहीं कह सकत हो कि अब एका तू बनवाए के दियो, कि है कोनो हक तोहार। तो अब दोबारा ना रोक्यो, ठीक है? पैसा खरीदे न रहो तोहार वोट, और वोट के बदले पैसा लिहो रहा। चलो। चाचा, ओ चाचा, चाचा। जय राम चाचा। जय राम भैया, जय राम। चाचा, वोटवा डाले वाला फिर आए गवा है। हाँ भैया, आए तो गवा है। तो चाचा, कै जने हो? भैया, चार जने हन। चाचा के हम पैसा दे दी। चार जने हैं, एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, 4000। ये लो चाचा, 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 लो। ना भैया, ना, अब की हम पैसा ना लेबे भैया, हाँ? अब की हम फ्री में वोट देबे। आपन ईमानदारी ना बेचब भैया, हाँ? गलत काम है। नहीं तो नहीं को चले जाबो। तो वोटवा डाले आयो तो चाचा समझ चले आयो। नहीं भैया, अलग ना जाबे, अलग ना जाबे, लेकिन भैया आप तो पढ़े लिखे हो और शिक्षित हो, और हम तो अनपढ़ आदमी हन, तो ऐसा है कि हम अब की पैसा न लेबे, अब की हमार दोनों हुई काम, तो पूरा काम हुई, और 5 साल में एक बार तो मौका मिलत है मतदान करे के हन, और वहाँ हम पैसा ले ली, जिताई दे, कौनो आपन जौन हमार हक है, आपन हको हम खोइ देई। यहाँ के लिए भैया, पिछले साल नहीं लिहन रहा पैसा, तो अभी तक के झेलन है, अब तू पैसा नहीं ले, ये काम ना करबे भैया, हम अपन मत नाई बेची और मतदान करबे, वो हम निःशुल्क। या लो भैया अपन पैसा, या लो भैया अपन पैसा लो, और वोटवा तो तुहिन का देबे, पक्का है। तो हम और जितियो तुहिन, आशीर्वादो है, लेकिन काम होई चाहे, विकास होई चाहे, ओके बदले पैसा नहीं। चाचा, जय राम। जय राम भैया, जय राम। चाचा, फार्म भरे रहा? हाँ भैया, भरे तो रहा। चाचा, तो या लियो, कॉलोनी तोहार आवा है, कॉलोनी में नाम आइगा है। बहुत बहुत धन्यवाद भैया। तो चाचा हो, कॉलोनी आए गया हमार। चाचा हो, कौनो योजना जो आई सरकार द्वारा, तो जौन रुपया नाई लिहो है इलेक्शन में, हम चुनाव से पहले भरे रहा तो आइगा है और कॉलोनी आइगा है, या यहाँ पे हम दस्तखत कर दो। कलमिया कहाँ है? कलमिया तो नहीं। और जौन जौन आई, आवास आई, लैट्रिन के लिए पैसा आई, या कौनो आई योजना, उ सब तोका मिली। बहुत दिने हम सबके रहे आप चाचा, लेकिन तोहार आइगा है। और बढ़िया खुशहाल रहो। या लो, कलम, कलम ले आओ चाचा। ए, है दस्तखत कर दो, तोहार आइगा है। ये बता, एक दस्तखत कर दो, एक दस्तखत कर दो। कलम तो, कलम ले आई, कलमिया ले आई। ले लो भैया। ठीक है भैया, नमस्ते, धन्यवाद।